कह के चली जाऊंगी, तुम देखते रहियो। अरे मोरी माई रे, तई से मस्करवा लगा ली तो बताई, अपने माई के जाती तनी नीक होइ जात त अच्छा लागे ना। गाँव देश के लड़किन देख देख जरिहीं। तू लगावेलू जब लिपस्टिक, गलवा लाल कइली, हिलीला आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू, कमरिया करेला पलाप, लालीपॉप लागेलू। आई सेट नहीं लगाई, लगाई लियो का? का सो? ए, का लुटाऊ? का नी कहाँ घुसा हई? का कहे? सुनत हा? का कहे तई? आवा तनी तहु तैयार कइ देई। तो कलुटवा काहे कहत है? बड़ा नीक ना या, देख ला तोसी गोरे यही। इतनी सुंदर लागत है ना। आवा तोहूँ लगाई देई। हमरे जिन लगावा, हमरे लियावा जौन पेल के चपोलत गया, ठीक बा? लगाए लगा हियाँ। ए, देखा, ज्यादा बकैती हमका ना बतावा, ठीक है? हमरे नैहरे से मिला ना रहा अंगने में, हमका सब दे ना रहे इनका गिफ्ट। बाप रे बाप, तोहार पूरा बपवई लिया के देहब तोहका जौन चला घरे, अम्मी बोलाए बाटे, ला तैयार, चला होइ जा। तोरे अम्मी बोलाए बा? केका, हमका निछान बोलाए बा तोका? निछान तोका नहीं, हम आऊ जाबे। चल, कब चले के बा? कहा तैला लगउबा पहिले, करिया गोबर जैसे यहाँ तू। रुक रे, रुक। हाँ, मुँह देखा तावक पेन दिए सत। केत्तौ निहरबा शीशा नहीं ना चमक पउबा। हमें देखा शीशा नहीं चमकत ही। कौन नी कहाँ से मिल गए लंगूर। करे, ई बताओ पहिले, ई मेहरारू वाला चीज हम कैसे लगाई? अरे तू त गोर हुई जाबा बस, मेहरारू को चाहे मनई से ओसे नहीं मतलब है, सब लगावत हिन, पागल है का? एकर मतलब सड़ियो पहिन ली हम, ये तू चाहत क्या? तोसे अच्छा केव ना है। अरे केव ना है बा, साड़ी पहनू। चला पहनाए देई हम। चुप, साड़ी पहनाई हमका बतावत चली यहाँ। कैसन मार डांटा तो मेहरारू वाला सामान बेका मेहरारू करेंगे, मनई करही रे। कैसन मार डांटा ता? तो जब कौनो नाऊ फाऊ दुकान हम उ कराई लेब, फेशियल वेशियल कराई लेब, क्रीम लगाई लेब, एका लगाऊ भैया। हाँ, एका फेशियल वेशियल कराई ले, बड़ा बतावत आए भान देसी बिलायती मुर्गी भी। अच्छा, बतावत। सब बात छोड़, हम रहे सोवत, ई बताओ ते काहे बिना बोलाए कमवा का बा? अम्मी हमरी फोन करे रही खुशबू मोबाइली पे, बात करे है, हाँ? हाँ। हमरे हम रिचार्ज खतम रहल, हाँ। तो अम्मी कहे, "चली अब बिट्टी घरे।" हाँ। उही बारी कहन मेहमानक लिया आई। अच्छा। हाँ। हमहू बोलाए बा? हाँ। कब चले बा? हम तो कहा थे तू बहिने चला हमका लिया के। चल, संझा चले के बा, एक घंटा बाद। अरे, अब बहिने हम तो कहा था कि तुरंत चल, हम जूता उता ए पहन। मारी, हम कब से तैयार होते, देखा था कितनी गोर लागत है। तैयार हो। तुरंत ही चला रही, हम बैग भर ले। कस रे, कस रे, ई तोहन का करता है? ये हमारे समझ में ना आवत बा। हम हुआ खेत में अकेले परेशान होता ही, और तोहन का करता है ये मेहर भतार बैठ के? का मार पड़वा ना चोकरा ता? पड़वा की ना बोलबा जिन करू, तू एकदम हमार माई बैठ गया यहाँ, ये ऐसन खोल के बैठी यहाँ, सबके देखावत जा, तोरा कुछ समझ में आवत था? अरे तो देखावत हमार मेहरारू हो, तोहका का, तोहका का? तोहार मेहरारू हो तो ही ऐसन मुँह ताकत होकर बैठा रहा, वह लिपस्टिक निहारत बैठा रहा, या ब्यूटी खोल। तोहार काहे छाती फाटता? हमार ना छाती फाटत का, एकर छाती फाटे, हाँ? हम हुआ अकेले खेत में परेशान होत है, तोरा कुछ समझ में आवत है? जब बोवत रहा तब नाही कहे हम अकेले ही बोई लेब, सब कई लेब, जोताई लेब। हाँ, हम अकेले ही बोवत रहा त अकेले ही हम ही चब्बो करत, दूसर ना चापत जाबा ना। नागिन की ना छटपटाता या गौतरी दारता है। सही से नहीं बोल पावता का? ताई हमसे अखर के ना बोला का, समझ गया ना? मेहरारू को ऊपर जिन टटाया, पहले तोका बतावत आई। अच्छा, ये बताओ, तोहन कहाँ तैयार रहा ये ताई टाइम की, हाँ? जाते अपने नैहरे, हमार माई बोलाए बाटे, बीमारी है नहीं। जाते हमार माई बीमारी है। ढेर के हमका बिराए भाई नहीं, नहीं फाट जाता मोना। हमारे लगे टटाए के चीन बोले, समझे कि नहीं? हराम खोरो ना त। कबे तोरे समझ में आवा था, हम हुआ जवान है, तोरे सामने में हराम खोर कहता है। अरे चुप रह तू हमार माई, एकर मतलब नाई बोलत है, बोलही तो सुनब का, सुनत है, सुनाई हम नहीं जाएंगे, हम जा, अरे काहे टटा? ई बतावा तू काहे गरमाना है? ई नैहरे जात बा, तू काहे गरमाना है? ए, ससुर का नाती, हम हुआ जवान है, इतना खेत कटवाए हैं, मन नहीं कह के, और जवान है, पैसा नहीं ना, तब वो जो ना बनाए, उन्हन मराए ना, ऐसा वही जवान है, आनी पानी आ जात, सब निपुर जात, का खावा? अरे, तोहर गेहूं कटे चाहे भाड़ में जाए, हम ठीका ना ले रखे ही, ठीक है? हाँ। पी के आई दहेज दे के नौकर बन के रहता है, गेहूं काटा। सास हमार माई बीमारी है, मर जाई, दूसर नहीं आई। दहेज दे के, दहेज लेके आ जाओ, हमका खरीद ना ले हो, समझो कि ना? बाबू, बाबू। जा बताओ। जा बताओ। बाबू, देखा, सास हमार बीमार बा, हमका जाए बस, हम जात जा। चलो हो। कबे तहु अपने मेहरारू कहती बोले लागे। मेहरारू कहती का, सास बीमार बा, हम लड़ी अकेली का? तहु अकेले परेशान होई। जात ही। चल बा नहीं तू। अरे जुतवा ना पहनी का रे, ऐसे चलो ससुराल। मन का करबे? काहे ना करी? हमार माई बीमार है ने। हमार माई बीमारी है, हम जात ही। काहे के? नैहरे जवा देखा, ढेर के बोला भाई जिन बाबू, बता देता ही। तो तै का हमारा लगा हम जो कहा तही, हमसे बुरा के होई ना। जान ले, हमारा माई के कहा जिन, जान ले। अगर आज के बाद कहा तो हमसे बुरा केउ ना होई। घुसेड़ दे नटैया में डंडवा। ए, चल रे तई, चल जल्दी चल। चला। ये फिर ये भितुरिया में कहाँ चलती है? ऐसे पहिने आ, एकदम जैसे बाप बकलोल है, से नहीं हुआ है। फिर तो हमार नाम ले, हमार नाम तो जिन लेवा कर, समझ गया? तू चला जाए, मूड जिन खराब करे हमार। तू कहता गवर्नर है ना? नहीं, तू गवर्नर जा है ना? है तो ये। एन गवर्नर जे है। कौनो कहे का है तो जोधा है। जोधा बनी। बुढ़ाई दाएं बगल। जोधा बनी है। एक दैया छाती मुंह मुंह जो। जोधा बनी है। जवान है रख के गेहूं काटी न पान पावत यहाँ। जोधा बनी है। अच्छा, पर्वत के मेहरारू हमारे 1 बीघा काट डाले, आज 1 बिस्सा खातिर मनई लगवाए। हाँ, 1 बीघा काट डाले। जवान है, माई बन गई ए ना। बाबू, हमसे बगाइती जिन पेले, समझे ना तू? तू। हाँ। इनकर आए हैं गेहूं कटवाए। चल रे, तक चल। रे हमारे घरे बताई देता है। अरे, आए बेर केउ सधानो नहीं है। आउ बे, तीन चार दिन रहा मुर्गा पेला, हाल चाल ले, आउ बे, जौन उखाड़े उखाड़ ले। समझन ना? चल। जौन उखाड़े, उखाड़। चल। कबे हम तोहर बाप ही, अतई ऐसन बोलत है। बड़ा बाप भा हैं। जा, ससुर का नाती, खाए बरे मर जा, जा बातू से। जैसे तोहर से चाल है। बाबू, ए बाबू, कहाँ चला गएन भइया सब मोरे घरा के? बतावा, घरे न मनई न मनई के जा, कुकुरो तक त नाही यहाँ, पता नहीं कहाँ चला गएन बाबू और मेरे भाई करवा। भला बतावा ला, जे घरे दू दू ठी बेटवा, दू दू ठी पतोह, उहो अपने हाथ जवान है बनवाई खाई, आ हमार त जिंदगी धिक्कार है, धिक्कार। दो ठी लड़का, दुन्नौ नालायक हाँ ससुरे। और ओनहु ससुर गवा हाँ, आज 3 दिन होइ गवा, पता नहीं चला, पता नहीं कब आई ही। ये हम अपने हाथे चाहे मरी, चाहे जी, खेती बाड़ी सब ऊपर पड़ जाए, सब ससुरे वैसे नहा, दोई के दोई नौ। अरे, बाबू बासन माजत हैं, ई का होई भाई? का हो बाबू, काहे तू बर्तना धोवत आहो? आ गया तू बबुआ, आ गया 3 दिन के बाद। हाँ, मेहर का मुँह देखा तू ही बैठा हा। हाँ, आज तू लौट पाया हा, हरामखोर नहीं तो बबुआ जो भग, भग। बतिया मा सुनबा आखिर, गरमात हा बिन मतलब के। सुनावा, का सुनावत हा? ओका हम कहे चलता हूँ घरे, 3 दिन तो का हो गया है। हाँ, उसके बाद कहा दिया कि नाही, जब हमारे लड़का हो जाए तब हम आऊ। मतलब हुआ, ओहो आ लही तब हियाँ आही ना, हियाँ केउ करे वाले और रहा ना। हम चाहे मरे जाए, चाहे फर पड़े जाए, घर दुआर सब बिलटा जाए। काहे? कहाँ गए छोटकी? छोटकी, ओकर माय पिरौधी बाटे। और जौन बबीवा है, उ गोप थाम है, दुनो मिला, दुनो मिला मिल के वहीं थमी। अरे बाबू, कैसे बात करत बुढ़ाए? कैसे बात करे बे? बुढ़ा जाओ, लड़के हो वही हैं। तभी का हम ही अपने हाथ बासन माजी? अरे तो बाबू, ऐसे कहा, दुख तकलीफ भा होई ओकरे, मतलब कि सास के, तबई गवा बा। हाँ, दुख तकलीफ भवा बाटे। जवान है दुख है तकलीफ में, त तीन तीन दिन ओनहु खोई गवा, आ चार चौथे दिन तू लौटा हा। हम हियाँ चाहे बाबू तोहर मरा ही आई हूँ, ना? ये तू से सोचे हाथ गया। अरे तो हम जानत रहे का, तो कैसे छोड़ के मतलब चला जाए हुआ? कबे तोहरे समझ में ना आवे, चाहे कि हम ओका छोड़ के चला आए, उ ना आवत, बताओ। त कैसे बताई, हम ओका लिया के त आवत रहे, लेकिन अब कहा कि हमरे जब लड़का हो जाए तब हम आओ, तब हम आओ, हम का करी, हम बतावा। त जा तू वहीं लड़का होवत बैठा रहा, तू होवत बैठा रहा। अच्छा, गुस्सा जिन, गुस्सा जिन, बर्तन धो दिया ना, बासन हम ले चलते, गुस्सा जिन, चलते खाना पीना बनाओ, ठीक है? हाँ, यह तो तू से चाहत हा, हम अपने हाथे हियाँ बासन माजी, अपने हाथे चौका बेलना डोलाई, और तू से अपन मेहर ले ले ससुरारी टहरत जा। तो का करी बाबू, काहे ना खरुआ जाता, गुस्सा बिना मतलब गुस्सात बाबू तू। बस, बोल, बस जिन करा। छोड़, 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 हट जा, हट जा। हम नहीं चलब ना। अब हमार दिमाग जिन खराब कर, बता देते। नहीं चलब, हम नहीं चलब। हम नहीं दिमाग चलब। जिन खराब कर। का बा? दिमाग जिन खराब कर। का बा, अबे, बा? 4 दिन, चौथे दिन तै लौट के आ गया। हाँ। अच्छा, आज 3 दिन ओका हो गवा। हाँ। आय अपन गेहूं वहूं ना कटे, हम हुआ अकेले परेशान होत ही, अपने हाथे बनवत खात ही। आ तू से अपन मेहर लेके ससुरारी उड़ा हा। तो मतलब तू का गुलछर्रा मारत हा। तू का चाहता, हम चले अकेले काटी अब? सुनावत हमका? हाँ, सुनावत। तू ससुर के नाती है, त हाँ, तू का, तोहका बतावा, तू कहबा हमका सुनावत हन, अउ ससुर के नाती कहे कि वो तो भैया गवा हैं ससुरारी, आ तू दुनू जने ऐसन करा, और बाबू हियाँ अटक के ऐसन मर जाए, फांसी लगा के मर जाए चाही। तू काहे बरे भेजबे भैया है? भेजे, मतलब तोहार गलती, हमार गलती है, बताओ तोहार। अच्छा, ये बता बे, हम तोका भेजे रहे हैं? हाँ। हम भेजे रहे? तोसे हम पूछ गवा रहे कि ना गवा रहे, का बतावा? हे भगवान, ए, अच्छा, अच्छा, चल, चल, अब रख। हरामखोर नाही तब। हम अकेले गोहूँ सोहूँ ना काटब, एकर ध्यान रख्या तू। हमका टेर्राया जिन हमसे। ना काटा, जब हम तोहका सब चाप के खियौबो करब बढ़िया से। खाब, ऐसन खाब। ए सनीमा, ऐसा कर, हमार पियरका कुर्ता ले जाओ, आज हम जाते हैं। कहाँ? जाते हैं वो बबियो के ससुरारी। रुका, रहत बताई हम तोहका। जाते हैं। देखी, सही भी बात है, झूठा ही। हम बहुत फेर लेबा जो हम बोल सके तो। ले, हाँ, एक बात बतावा। हाँ। तू का करे हुआँ जाबे हो? अरे तो ओकर माई पिरौधी बाटे त थमई ना जाबै। अरे मजाक ना करा बाबू, काहे बिना केहू के भाई महतारी की इज्जत लेता? हम मजाक करते ही। आयो मतलब, का? माने तोका हम मजाकिया समझत ही, जोकर लागत ही। हाँ? तो क्या बाबू, तू सीरियस बात करता है, मजाक करता है, मेरे समझे में नहीं आवत है हो। हम जात ही, आ जाए जाब हम। तो काहे जाबा तू अगर? जात ही देखा, देखी हकीकत में बीमार है कि कैसे है। हाँ। हाँ। मतलब जाबे आज, मानबा ना? ना मानबा? नहीं। ना मानबा? ना, ना। ना जाबा? कबे? हाँ। समझ में नहीं आवत बाटे। हाँ। हाँ, ओ ना, ना, 3 दिन होइ गवा। आ तहूँ जवान है, चौथे दिन लौट के आए, आज 2 दिन होइ गवा। हम जाब आज, पकड़ लाठी। हाँ, दा। हने, यो पकड़। दा। ले, हने, कुर्ता पकड़, एकर रख। जाए खातिर इतना जल्दी तैयार हो गया तू, तोसे बर्दाश्त ना होत बा। बस कर, बोल जिन। हम जात ही, अब भियान लौट के आओ, ना तो भाई संझा ले आओ, जैसे हो सके वैसे हम। ऐसा है, तू आज जिन आया फिर। हाँ। आज तू जिन आए, हम आज मुर्गा बना के अकेल खाब, ठीक है? मुर्गा खाए? कबे ते मुर्गा खाबे हियाँ? तब का? हमार वैसे जीव जरत बा, तू ससुर के नाती मुर्गा खवासा हा। तो का करब, आखिर केहू है ना, हम बनाओ अपन खा मुर्गा सुर्गा बिंदास, का दिक्कत है? तू आज जिन आया। चाहे जौन कर, चाहे घर दुआर सब बेच जाओ, लेकिन हम जाते हैं बा। जा, बड़का जवासा है। ए बिट्टी, ई बतावा, तू दुआर बहारत हऊ अकेले, कहाँ गए घर वाले तोहार अम्मा रे? माई गई है नानी के यहाँ, सब गहाँ गेहूँ काटे। अच्छा, जौन है गेहूँ कहाँ काटत है? वहूँ खलवा कइती। खलवा कइती है? अच्छा, हाँ। चला देखावा तो। अरे रुका रहा, बाबू चलत है। हाँ, चला। अब बाटेन बिट्टी, इतनी दूर आइ गए, अब पता ना चला कहाँ हैं। वाह हटेन, वाह बाटेन। कहाँ? वाह, हमरे खेतवा में। का दूसरे खेते में कटनी का? अच्छा, चला, चला, चला तो। त नाड़ी खोड़े में। तनी और तेज तेज चलाओ रे, जरा से क्या? तोहरा ढेर जांगर चलत ने। अरे नैहरे में आई हऊ, अपने अम्मा के गोहूँ कटवावत या, सोचा, सोचा। अपने घरे में काम। भाई, तोरे दरतिये में धार ना आइब, का लागत बा? अरे यार, गाड़ी के बार उसर जात है, इतना ससुरारी में काम करे, का इतना जीजा, तोरे लाज नाहीं लगत है का? ए, का एकदम बताई? फटहाई बात बोलत है। लजाता नहीं। ए, ए सड़ुआ, आ बैठा यार। आ बैठा था। आ बैठा। अब हम के जाए। कहा तहाँ चला बैठी। बैठ ला, तनिक काट ले, तनिक ससुरारी में आई है, कई ले। अरे, इतना कम काटे है का यार, पूरा सिया काट लेते, काट लेते। काटा, हम तो ना काटब। अरे जीजा, तू बहुत जंगर होता है, हाँ, जानत ही। अरे, तू बैठ, तू भाई फिर काटा जाए यार। ताऊ हो, हम बैठी। ए, उबिया के काट काट ससुर के। अरे छिनारी के। आओ सड़ुआइन। ठीक बाटी। मार तोहरे मने में रसगुल्ला फूटत बा, अइसन जना तुम्हार मुस्की छाटत है। दिन पे दिन तो एकदम खिली जाती है। अब नैहरे आई यही खुशी के मारा, यही मारी खिलत है ज्यादा। चेहरा बा सेहराइल, बोरोलीन लगावे। अरे जीजा, ई कौन गाना गावत हा तू? अरे, ई कौन गाना खिरहा है अब? अरे, चेहरा बा सेहराइल, बोरोलीन लगावेलू, ओहमे का लगावेलू? कैसे, कैसे? ओठवा तोहर फटल बा, वैसलीन लगावेलू। हाँ, ओहमे का, अच्छे, कैसे बा यार? का जन कैसे बा? ए, का त बाकी नीचवा जौन फटा, ओहमे का लगावत हू? हाँ। त एड़िया फाट रहा था। हाँ। एड़िया मा, एड़िया नाहीं फाटत? त उहुम त कुछ लगावे बरे देथिन। त उहू खातिर आवै लगा है अब। अच्छा बतावा, का हरदम तू मुने रहत हो यार, जैसे ये जन ससुरे मा है। का मुने? हियाँ हमें साढ़ू भाई हैं, हम अही, तू आओ के बाद जन कुल तोपे रहत, मुने रहत त हो। का करे, खोले रहे? का तोपे बाटी? का यार साढ़ू भाई, मेहराबे गरबा गोहुओ कटबे, का बतावा? एक मारा मेहराबे अपन ना लिया या का तू? अब का तोपे मुंदे अही हम? अरे नहीं यार। फिर देखा साढ़ू भाई, ई गलत हटे, ई ठीक मंगना है। तोहर हम गोहूँ कटवावत है। इनकर जीव बहुत जरत बा जाना जीजा। तू अच्छा, ई बतावा। करिया कलूटा तू अपना है, आ तू गोर है, तू तनिका हमसे मजाक कर ले तो इनके छाती जरत है बहुत तेज। चाप दे दरतिया ना, निपुर जाबू। चुप रहा यार, साढ़ू भाई। ना देखा, ढेर के हमसे गोर्राया ना, हमरे नैहरे आई है। चाप दे, तू खुदे निपुर जाबा। नैहरे आया, हमका दबोच के मार डलबे का, तोरा औकात बा का? एका बताओ। अच्छा, ये बताओ साढ़ू भाई, हाँ, हाँ। जब इतना तू मेहरारू के ऊपर शक करता हमरे ऊपर, हाँ। यार, हम जीजा साढ़ू लागी तो हाँ, तो इतना तो शक करे चाहिए। यार साढ़ू, जब तू खुलेआम छिनरई कइ सकत, हम खुलेआम ना सोच सकी? देखा, सढ़ुआइन यहीं। लखबू तो वहीं चापिन देब, हमें बताई देता है। इनका हम बहुत सेवा सत्कार करे ही, बहुत खिया अब भाई पिया ही। ढोला दाद निपुर जाबा पड़ाऊ नाही ताऊ। भाई साहू। अच्छा, मुकवई मारब। हाँ, अरे, चुप रहा। मार देबा, हम ना मारब ना। हमसे लड़ाई बरे आए का रे ताई हमरे घरे? हाँ, अरे। हमरे घरे लड़ाई बरे आए का ताई? सढ़ुआइन, सुना पहले। चला जा अपने बाबू लगे। एक गलत बोलू तुझे भाई। का? का रे रियावत क्या है? तो मनसेधू है ना? ऐसे रियावत है का? क्या बताई हम, हमरे समझ में ना आए। तोहार तो बतावा, इनकरे तू हमका गरियावत नहीं का? अरे गरियावा घरे करा है, क्यों सामने? ई बताओ रे। हमरे माई गाली दे, कहीं तेरी माँ ऐसे गरियावत है। ए, कैसी बतिया करत बई? ई बात जी, अगर सास गरियावत, उससे बड़ा मूर्ख क्यों ना आई? तब हम रिया नहीं सकित का? ई बताओ, तोरे चक्कर में अपने बाप झगड़ा करे हम, हाँ? जब तक कहे तुरंते हम आओ, खोल दे जी, मुड़ी उड़ी जा। हाँ भाई, हेमा मालिनी लागत या तू एकदम। चल ठीक। हाँ, जर गे। जब वो गाँव सरुआइन उरुआइन देखब ना, ऐसे अरे, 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 अरे। अरे मोरी माई रे। ऐसे हम चलबे, का यार, साढ़ू भाई, तू यार, निरहुआ के रोल करे है यार। ऐसे हम चलबे। अरे भाई बैठ। हियाँ आवा। हाँ। का ये पैसा, आ ये तो हूँ, ऐसे, ऐसे मुँह ने का, ये का, चल, मुँह, बैठ, बैठ। बस करता है, अरे यार। अरे, पगले उगला रह ताई। नहीं, अरे माई के तो मरबे का रहे, तुम्हारे सामने गुंडई करते हैं भाई के। जीजा, एकर सीटी बना लेत है। हैं? सीटी त काम तोहार बनाई देई। पागल उगल है का? तब का तू नराई ले, एकर सीटी बजाई लेत है, हम बनाई लेत है। हाँ, तो हमरे घरे बनावत रहे। सीटी त हम बताई, जमनी के पत्ता के फरे पुं, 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 पुं बजे लागत। रुका बजाई। हाँ। नहीं बजत हो। ये सीटी बजावत जा तू से, ना? अरे वे, ए जीजा, बुढ़ऊ। हमरे, हाँ, हमरे बुढ़ऊ आ। का, का, का? बढ़िया है भैया, बढ़िया। कब, हाँ? ठीक है, बस भवा का, उहई भवा जवान भवा। कबे? ए, निपोरी। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। कबे? हाँ, के है भैया? मतलब? अरे बाबू। अपने बाप को भूल जा। अरे बाबू, घाम बहुत तेज तेले रहा, कि हम सरवा चोनरात ही ना। अच्छा, ये बताओ बे। हाँ, हाँ। तैं हियाँ आके गेहूँ काटत है, हैं? हाँ, हाँ। आ तो ससुइया कहाँ बाटे, ई बताओ। अस्पताल में है। हाँ, अस्पताल में बा। अस्पताल में? हाँ। आ घर में तो हम आए त जौन है बिट्टी बताए से कि जीजा, जौन है, हमका ने गई है नैहरे। हाँ, हाँ। हमका नैहरे घूमे के मन रहन, कैसो बहाना लगाए के आए, उही बेरे हमार ससुर लगा बा पीछे हमरे सबके, गेहूँ नहीं कटान बने, अब हियाँ कटात उनकर जरत यह है। इनके छाती फाटत है, जाना जीजा। का करे झूठ बोलू हो यार? झूठ का, हमार नैहर घूमे के मन नाही जीव कहत का? बता, बता, हाँ। हमार भतार उहीं चूल्ही में पड़ा रहा है हमेशा, उहीं चूल्हा में हमहू जरत रही थी, करिया हो जाई, देखत हा? हमार भतार तो ऐसे कैला को हाँ, देखा ना, यह एकदम उसैन हो गई यहाँ। से कोई। मालूम पड़ा जाना तो का हुआ कुछ मिलबे नहीं करत। फिर तो अरे मैया का सेंटर मारो। आई हो हियाँ गेहूँ कटावे, अपने माई के जवान है। हमसे ढेर की ने बोला भरजीन, हमरे माई के कहवा ना, त ऐसे धई नटैया रेत देब तहार हम। बता देता ही। मतलब त हियाँ आ गया त हमका मारबे? नहीं। हाँ? डोकरा के लगे हाथ लगा दिया था रे, ती काटे मारे करे चली। का करबा जब उल्टे? डेरा। का करबा बेटा, बोल भाई, जिन करे, बता जाते हैं, हमार खून खौलत बाटे यार। काहे खून खौले? रिश्तेदारी ससुरारी न जाए, आज मनई और कहाँ जाए? त ससुरारी आ यहाँ। अरे जीजा समझाउबा। घरे के काम नहीं कर सकता, हाँ? काम त करता ही का, लड़ी ढकेला तही का? तही कवन जरूरत रहबे करे के? तू टुकुर टुकुर देखा था, समझाउबा, झगड़ा हो। अरे हम तो कुछ समझ ही न पावत ही यार। कि ये वो तुम का यार दादा काका, अब मान ले आइ गा है, गोहूँ कटाई होत बा, का त हमार बिल, बिल, बिल करता है? बेल्ट फंसाई देत क्या? चला। नहीं यार बेटवा, ऐसन कौनो बात नहीं ना, हमार कहे मतलब घरव के देखे चाही। नहीं, घरे तोरे रुपया ना रखा बेटा, मजदूर ना लगाई पावत है। ई त बैठी रही से जो ज्यादा कहे चली खेतवा तनी घूम ले। ई बताओ, ता का जो ना हम हुआ कराई लेबा त तोर माई हियाँ ना कराई सकत? का कराई ले हमार माई? का कराई ले? हुआ मजदूरी कर जो ना है, मनई लगा काम ना कराई सकत? अरे इनकर मतलब है कि जब हुआ हम कराई सकत, हियाँ तोर माई कराई सकत है। वही कहा था कि मनई, मतलब मनई से मजदूर। हाँ। वह तो हम कहत ही, वह कहत ही, देखा, वो समझत हाँ। आ तोहर मेहरारू कहाँ बा? ए बाबू हो। ए, जा। रुक, अब हम तो ऐसी बात नहीं करते हैं। तोहर मेहरारू कहाँ बा? ए, हमार मेहरारू मेरे घरे बा। तब अब देख, ओ ना हो एक आदमी यहाँ, उहाँ आपन मेहरारू घरे काम देखत है। आ तू दुन्नू परानी हियाँ झक मरावत है। अरे तो हमरे दीदी के गदेला लड़का है, हमरे यहाँ ना हम घरे के छोट हई, आई के घूमई। त तू दू चार ठी पैदा कैला, तू काहे बर पीछे होत गया? अब देखा। करब जब समय चूड़ा है, तब काहे तोहार मूड पिरात बा, करब जब करे खोए। अरे यार, होबई करे, हमार लड़के, का कहत लड़कवन जौन दू ठे हुआ है, अब एक ही जौन है, आज हो जाए, भियान हो जाए, अबे गेहूं कटिए ना, तो सड़ुआइन के अपने हम अबे घरा लिया जाब। ला, अबे सड़ुआइन के लिया जाब, अरे तू तैयार है, अबे घरे काम सारा पड़ा बाटे, और तू तैयार है लिया जाब। इहे तो सबसे बड़ा रीजन है रहन, जौन हम घरे से तब कह के आए, वो नहीं खियन जाए बरे, हमार दीदी कितना परेशान है। हाँ, मतलब आज भियान भाई बाटे, भाई कोने बैठ जाए, तो हरियरा चुपड़ी तो का का बनाई ही खिए ही, रहू खिए को नहीं, रहू को दे मुँह। हाँ, सही बतावत है। अब इनकर माई जौन है, आज भियान भाई रहन, अब तोहार मेहरारू आज भियान भाई यहाँ। अरे माई कैसे आज भियान करता, कैसे करता? अरे तोहे तो कहा रहा कि हमार माई बीमार आटे, हम जाते ही। हाँ, तो बीमार रही ही कहे ना। तो बीमार रही तो नहीं घरे चली गई। कहा था आज बिहान भाई बैठ जाना, वो लड़का हुआ यहाँ, हमारे माई कैसे कहा था? अरे, अरे, सुन रंदरी, अरे माला समधी उनका मजाक कइ लेत है राजू, वही बहाना मजाक करता मजाक कइ लेता। तो हमारे अम्मी के सामने करे, हमसे ना करे, हमका नहीं बर्दाश्त होता ही। हाँ बाबू, इनके सामने का करके करता है? हमारे होते माने एकर महतरिया तो भाग गई। कहाँ? अरे कहाँ चली गई बताई, नैहरे चली अरे नैहरे गई यहाँ यार, उनकर माई बीमार यहाँ। तो वहाँ तो बतिया फंसत बाटे मर्दवा, ई कहा कि हमार माई बीमार बाटे। आ जवन है कहानी का पिरात बाटे। वही अंदर है, नैहरे तो गई दवाई ले, लिखे हैं डॉक्टर। हाँ, डॉक्टर तोहार माई जवन है नैहरे में पावत हूँ, जैसे तू हियाँ नैहरे में पावत हूँ, वैसे तोहार माई नैहरे पावत है। मतलब तो ये जाबक झगड़ा करबे। ए जीजा। बल भाई जिनका तोका देखे हमारा और पारा गरम हो जाता। हम जाती पानी पिए। हाँ, तू जा, पियासी हो गई जा। ला जा, का बट्टी देखा, तू ही मुँह ना डाले पड़ी रहा। पियासी हो गई है। इनकर इतनी औकात, हमारे मुँह से पानी छीन लेन, पानी छीन लेन, पानी छीन लेन, पानी छीन लेन, पानी लग जाए। हाँ? अरे लग जाए। जीजा पकड़ेगा। अरे लग जाए। अरे क्या? तो राजा का हम बताई थी। तो ना दोनों मिले पकड़ाएगा। अरे, अरे ये मार गड़बा। अरे, अरे लग जाए। अरे बुढ़ापा में लग जाए। अरे लग जाए भैया। लग जाए, लग जाए, लग जाए। बतावा जीजा, अच्छा, हम पानी पीत रहे हैं, हमारे पास हम पानी चल जाते हैं। नाती, हमका लगत है मारत बाटे, मरवावत बाटे। कहीं तो फिर जेल आरबीजे। हम का करी? मर जा, मर जा। मेरे। अच्छा, अच्छा, मर जाबू। अम्मी, अम्मी, झूठ है, कर बताओ। अम्मी आती है। बाबू, देखा। अब हम तो मारे लगा, पता है। बाबू भाई, अब भाई बहुत जान ला ज्यादा था। ए जीजा। करे के का समझाई जीजा, सु का करे जीजा? तो का समझाई, केनका समझाई? इन्हें को बुढ़ौती में जवानी चढ़। अरे यार, दादा का बताए तो ए का? जीजा। हम यह तो बात हमका पकड़ा। समझाए था। देखा था ना, दोनों मिला मारे मारे तो यार हो गया। कहा था हमारा लड़का। अरे बाप रे, अरे देखा यार, देखा, या, अपने जीजा को ला। पकड़ा। बताइए भाई, तो का हम उठावत रहन, ठीक है। अरे हम कुछ करत ना रहे, उठावत रहे यार, गिर के तो का करी? हे भगवान हो, दिन दहाड़े कलयुग आइ गवा। कलयुग का घंटा आइ गवा, जब गिर के का करे? ससुर के नाते तोहन बढ़ाया, तोहन बढ़ाया, देखा था। अरे बाप रे भगवान। मला तू हमका छिनारा लगावत हा का यार? कटा जात ना। ए मोछा, हमका तू छिनारा लगावत हा का? हम देखा तो है पसरा जाता है। अरे यार। जाता है। हम छिनारा करते हैं। वहीं तोहार ही अंतिम संस्कार ही कइ देब हम। अरे तो फिर हम तोहार अंतिम संस्कार कइ देब। आज हमार बहुत बाबू, इनका भेज दे घरे। झगड़ा जिन ऐसे करा, सुना, सुना। घरे। ए, सुना, जो ना है। जब यहाँ, जब मारे ना। बस कर, पागल हो, बस कर। चला, तोहार पापा ही हन। हाँ, कैसे? चला से सबको घरे। 6 महीना खाइए, यहीं रहवत क्या? अब आज जा तो ना हमारे घरे। अब इज्जत तो से बोला था, क्या कर जाऊँ? अरे बाप रे बाप, तोरे कहती बोलता वही, तबो हमरे कहती टटात भाई। हमका काहे टटात है रे? तोर बाप मारे ना क्या हमका? अरे बपवा सारे हम गुस्सा नहीं ना, झगड़ा करे। कौनो दिन जहर खवाई देबे इनका। अरे का तोर मार करत यह दुनो परानी भैया, चला घरे, जिन काटा फाटा भाड़ में जाए। मेरे चोट लग गई नहीं। कहाँ लग? नाके में पानी चला गया जीजा हमारे बड़ा तेज। कहाँ? नाली में पानी चला गया? नाली में नहीं, बाहम चला गया यार। अरे ओकरे नाकी में पानी चला गवा। तो ऐसा अच्छा, अच्छा था कि ऐसा खांगा दांत बना के पानी पिए ते हैं तो का होए? तो का हथवा मारे हैं? अच्छा चला घरे। चला लिया ले तब जा, लेकिन अबे गहुआ काटे बा यार दादा। देखा ना इसमें सब गहुआ काटे बा अबे। अच्छा, कर। अरे कटा चाहे ऊपर। देख ला जीजा। कब हा? कौन नाई करे यार, साढ़ू। बाप तो बाप, बेटवा वैसे करत है। पानी पिए फिर उड़ाई देन बोतल। एक हम सवासी देत रहे भैया, पी ला और पी ला ही मारा। ए भैया, तोहार सबे का बताई, वैसे बाप, वैसे बेटवा। आरती उतारा, देवी मैया का पानी। ला ला, आरती उतारा ससुर का नाती। बाप है ना, तो ये लठिया तोरे पिछड़वा में डाल दी, ठीक बा? अब ज्यादा ओरा ससुर का नाती, अब हम चापिन दे मरिन जा भाई आज। का कहता आरती उतारे? अरे मेहरारू का आरती उतारे, केकर उतारे? हम तो खुद अपने मेहरारू के रोज के भैया उठा, चला चाय खाए ले, खाना पी ले, ई सब जा। खुदो कही ए बाबू, जा घरे तू। तो चलबे ना? नाही, हम अबे नहीं आउब भाई। तो करे, ना चलबा तो घर कैसे हो कहूँ? अबे ना जा यार। बनावा खाबा करे। अबे हमरे खिया चलही। हाँ, अबे हम आऊ ससुराल में, ठीक। हम आऊ चलब। हाँ? चला, हम आऊ चलब। अरे मोरी माई रे, देखा तब इनकर दावा देखा। ए तोका रखावा चलही, चला। हैं, इनकर दावा देखा। पतोहू के पीछे पीछे संगे संगे जइहीं देखा। हमरे घरे जगह नहीं है। जैसे दोनों मिला रहबा, वैसे हमहू रहब। चला तू हमरे खिया रहे, अच्छा? चला। चला। चला हमरे खिया। लिया जाबे? हाँ। तोहरे निकुरन चना चबोही ऐसा तो। हाँ। ना, हमार मेहरारू का मस्त कह दे। चला, हे बेटवा, चला। चला, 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 तू हो, अब काटा पीटे जिन। चड्ढवा में भागा जाबा, लुंगिया पहिनबा। लुंगिया पहिनबा। तू ही समझा जीजा, विपत ले चलता, हाँ। अरे हम समझब, चला, हम इतना पागल ना, इनकी की नहीं। हम पागल है, ठीक बा साढ़ू भाई, हमका पागल बना देता। तो आज इतना गहुआ कटवाए, हम पागल होई तो गहूँ काटी तो। अरे हमार काटे के बने सास ससुर काटे है। ओहो। हमार काटे है का? हाँ, अरे चलते ही सब अपने सड़ुआ के लिया चली। चला। दा हमार दरदिया दा। हाँ, ला, ला। ई हमार टुटहिया ना है। अरे भैया, ले, ई ले, कौनो ले चला जाना, हुआँ ले जाबू, वही ससुरे पे। आपन, आपन लइके चले। चला। चला हो ए, तू हमरे संगे चले। कहाँ पाछे पाछे चला जाता है? चल, तै तो चल यार, चपका रहू यार, चपका रहू। हम तोसे डरात ना। तू चला। अरे चलते भैया, हम तू चला चपका यार, मोबाइल में ले ली, मोबाइल पर ले ली। ले ले, ले ले जीजा, ले ले। जाओ। तू हमरे बुढ़वा के जनता नहीं, बहुत बड़ा आदमी खराब है। मधुमक्खी छत्ता जानत है? वही तरह भिन्नात है। आई चाहत बा कि हम चली घरे, जाई गेहूं कटवाई, आ तू हमका कैसो बहाना करके लिया चल, अपने घरे न लिया जाए हमारे बुढ़ऊ का। हमारे बुढ़ऊ का अपने घरे न लिया जाए, ना तो हम जाब न रोटी सोटी पोवई। अरे यार, चलो तो हमारे जान ल फिर तोहरा वो। पहले चल तोहरे अम्मा से बतलावा जाए, तब इनका फिर हम डील कर लेब ना। लेकिन हमका लिया चला, हमरे मनसेधऊ के, और हमका लिया चला, चाहे हमरे मनसेधऊ भेज दे। नहीं, सब लिया चला, नहीं, हम छिनरम साबित हो जाब की, काम छिनरा क्या? बतावत या। अरे बाप रे, तू हमका लाइन आउता नहीं? मार दे पट से, हम सही में हमका छिनरा समझा था का तई? पागल नाही त। अरे तो हम बड़वार जीजा त का छिनरा समझे थी, ये तो हंसी मजाक कैले, भले कैले। का कहते हैं? चला, अब चल। चला। हमका आगे भेज के हियाँ का टुकरी टुकरी करते हैं रे? चला, अरे, अच्छा, चला। टुकरी टुकरी ना करते, टिकुली टिकुली करते। चला। चला। चला बाबू।